करत ई बेला होइ गइल है। एक मतारी हमार है न, अब्बे कौनो चीज अगर करत रहा, उहो बुरा है, सही करत तौ गलत है, गलत करत तौ गलत हउवे। ना सहिए कैले कौनो फायदा, ना गलते कैले फायदा हउवे। अबहिन गोबर गीदर कुल रखल हउवे, बतावा अबहिन वहाँ उतना पानी सानी बराए के घरे से बाहरे उ मेहरारू ना निकल सकतीन। ज्यादा बोला तौ बेजाय ह, कम बोला तौ बेजाय ह। बहुत हमार बिगाड़ी देलहुँ। साथे में ना हमरे पास भाई बाटन, अकेले माई हमार एक्कै लड़की रहली, तब कहिया के माई हमार मर हर गइनी। बाऊ हमार सारी गलती कैले हुए ना, लियाए के खाली बैठाए देलहुँ, पता न कनी कहाँ के। चली गोबर उठा लें, कत्तो से सुनत उनत होइहैं तो बहुत बेजाय हो जाई। चली देखी गोबर गीदर याद है। अगले बाटे उठाई ले, घरे से बाहरे ना निकरियन। जवन सब कह जाला, सग माई माई होनी, सौतेली सौतेली होनी। भगवान अगर देतो रहने है, कम से कम का बोल जाला, माई के कम से कम प्यार दुलार ते जनले होइत हम कि कैसन मतारी होनी। ई आयल हिन जब से इतना सतावत हिन, इतना सतावत हिन, पूछा मत। का बहिनी ज्योति? का भौजी? और बतावा। ठीक है। ये कैसन तू भइल जात हऊ रानी गोरी? का करी भौजी, बतावा। कैसन सुखाइल जात हऊ, कैसन रहलू, तार शरीरिया कैसन गलल जात है नमकिया के तरे? कैसन काहे रोवत हऊ? माई मरले रहनी है। माई मरले रहनी है? ये बहिनी, ये कौन बात भलो, माई मरले रहनी है? जाना तू, सग सगे होनी, का बोले जाला, दूसर दूसरे होनी। ये बहिनी, दूसर रहा चाहे तीसर रहा, बबुआ के तरे आइल बाई तो वहू मतरिया ना बाई। तो एकर मतलब का भलो, सौतेली तो से लड़की के मरिया गरिया है। परसोइया ने खाना बनावत रहली, खाली सब्जिया जर गेल ने। हाँ। जर गेल, देखा यहाँ दागी जरा देला नीचे अइला से अभी। आई हो माई, बतावा, सही बात, माई मैया होनी, सौतेली सौतेलिया होनी। अगर आपन मतारी रहनी ना, तन्नी से अगर अंगुरी कट गल, सी कर दे तो मतारी मालूम है, अरे मेरे बहिनी के का भयल, एक तो बतावा, जरा देत है। बाऊ से कुछ ना कही, बूढ़ पुरानिया, उमन जाना तू, हमें ना कुछ पता रहा, बाऊ से धीरे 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 अपने नामे कुल जर जमीन करा लेनी। तो बाऊ का पावल है ना, बाऊ खुद ही ना सोचना कि हमारे बिटिया एक ह, ऊ कहाँ जाई, माई के नामे कर देना, उ जान रहो, दूसरी आँखी के पुतरी होबा करनी, बहिनी का करबू? ओन मत बुद्धि मार ले लो, हमें लगा मत बुद्धि मार ले ले ना, अब पता है ना, अपने तो अपने है, फिर का बोल जाला कि उनकर बहिन है, 10-10 दिन आई है, उन लोग शासन डोलावे नहीं, ई बनाओ, ऊ बनाओ, का करे लायक खेबे के भगाए दे यहाँ से, बाऊ हमार काने जाए, हमारे लड़का ना हुआ, लड़किया है, उनकर बहिन वही दिन घर में मरले रहनी, हम अपने बाऊ से ना कहलियो कुछ। तो काहे बाऊ से ना कहलू? बाऊ से कहल करा। कैसे तोहार बाप है, अपने बिटिया के दर्द ना समझे ना, के चेहरा से उनके नहीं समझ में आयल कि हमार बिटिया तकलीफ में है। मेहरारू के बात सुनत है, फुलौरी हो जात है। माई से देख, जितना बिटिया दुख सुख कइ ले जाने, बाऊ से कहियन, पहले ई बतावा। ई तो बात सही है। परसों तू खेते में रहलू, हम देखा गए लाली खाली काली भौजी का करत ही ने, ओकरे बिना आइली घरे, और चिमचा लाल करके जराउनी है गोड़े में, कहथिन कि ओसे जाए के तो ओरहन देली, ओसे बतियल, तो ओसे हम कुछ बतियबले रहली है। नहीं, कुछ तो ना कहले रहलू। भौजी, ये वही ना समझ में वाला, हम बहुत जीव जरा ला कि मर हर जाई हम। जाए बहिनी, मरा जरा मत, कुछ मत करा, हम जाए बहिनी, नहीं तहार बड़ी दुर्गत करी, बहिनी कत्तो से देखत होई ना, तो हमार तो हम मत मालक जोन करी, तन करी, तहार भीतर बड़ी दुर्गत करी। हाँ भौजी, जाने। ठीक है, हम जाते बहिनी। अब तू जात रहे सब्जी ते तोड़ा, लेकिन हम उसे देखे रुक गई है। चला ठीक है भौजी। एक देखा अड़ोसी पड़ोसी चाहे जैसन भौजाई है, दर्द समझल, एक मर मतारी है। कम से कम भगवान अगर मरतो रहने तो हमहू मर गए तो सही हो रहत। बाऊ हमारे इतना अच्छा हुआ बेचारू, उनसे हम का कही कि बाऊ यही कर, और इतना हमारा आदमी काने जोतिया चलिया चलिया, लेकिन हम खाली बाऊ के अथुआ के नाते हम परल है। कैसे बीती भगवान हमार। ए बिट्टी। का बाऊ? भगवान हमार। ए बिट्टी। का बाऊ? हम जात ही बिटिया बजारे। बजारे जात है? हाँ। तोका कुछ चाहे बिट्टी? नहीं, कुछ ना बाऊ, कौनो काहे रोवत है रे? उ रोवत ना है बाऊ ने, ई अथवा महैया कुछ जात ही ने, गिरत ही ने, का बताई बाऊ से। कपड़ा लत्ता तोका चाहे? नहीं बाऊ, कपड़ा न चाही, साग सब्जी ले ले आया। साग सब्जी तो ले है आओ बिट्टी, पगली तई तोर दुख हम समझत हई, तोरे ऊपर दुख परत बा। कोनो डाहते त ना, कोनो मुसीबत ना तोरे ऊपर? नहीं बाऊ, क्यों ना कुछ कहल, माई है, माई बहुत माने नहीं होने नहीं हमें। और हम आ लानी वो दिन काले मौसी आ लानी है, वो माना ही नहीं हमें। कहन बहुत अच्छी है इन बेचारू, चाहे जैसन ये लड़की। बिट्टी तोका देखित ने, त हमें बड़ी तरस आवत, हमें ऐसन लगत कि हमरे बिटिया के ऊपर कोनो मुसीबत बा, लेकिन तू बताए जा सकत हो बिट्टी। नहीं रोवा जिन बाबू, कुछ ना भइल, बताए ने, तोर तबीयत जैसे खराब हो रहा, का बताई, जानत है या नहीं? अब छोटी छोटी बात ना बतावा। बतावे के चाही, कोई दिक्कत ना हमें। सुन बिट्टी, हमें ऐसन लगत है तोर जौन नइकी माई आइ बे, तोका सतावत ना आइ बे। बहुत माने नी, बहुत माने नी, खाना पीना हो तो जाके हाथ बटाई लेनी, करा काम हम। बिटिया, ई पैसा तू रख ले। नाहीं बाबू, इतने में जा साग सब्जी ले ले आवा। पैसा तू रख ले, अब जान ला कि तोहई बिना हम जियत है। ये उ मेहरारू हमार जौन बाटे सौतेली माई तोहार आए, होइ सकत है तोहे सतावत है बिटिया, तू हमसे बताए नहीं सकत है। कौनो बात ना बाबू। तू पैसा रख ले बिटिया, तोहरे काम में आए। जानू, पैसा रख ले, जब तक जियत ही बिटिया, तू टेंशन जिन लेहू। हम बहुत गलत कहे बिट्टी, जवन तोहरे महतारी के मरे के बाद हम दूसर मेहरारू ले आए हैं, तोहे जरूर सतावत होए, हमें ऐसन लगत बिटिया। ये शुरू में गलती कर देला तो का करी, पहले बतावा। तो तू कौनो कष्ट जिन सहा, नाहीं, तोहे कौनो बिना दिक्कत ना बाऊ। कुछ भी कह सकित बिटिया, तू टेंशन जिन ले। नहीं। और तोहे हमार कसम आए, अगर कौनो कष्ट होए तो हमसे जरूर बताओ बिटिया। हाँ बाऊ, कौनो दिक्कत नहीं, बताई, जा साग सब्जी ले लेवा, कोई दिक्कत ना हुए, आलू उलू ना हुए। इतना मुसीबत सही लेत है, पहले कपड़ा ये देखत है, पहले बाटू तू कपड़ा जाए के ले लिहू बिटिया जानू। हाँ बाऊ, ले लेब कपड़ा उपड़ा। हम जात ही है और रच के चिंता जिन के, जब तक जियत ही बिट्टी। हाँ बाऊ, कोई दिक्कत जात ही माँ। हाँ, जा साग सब्जी ले ले आया। ठीक बा। हे भगवान, का माँ बाऊ से कही, माई रहती तो माई से दुख सुख कही। अब बाऊ से अगर कहू देती तो मान ला बाऊ अगर कभी काल के पूछे लगे, फिर हमार दुर्दशा होई। कभी ना बताई, कुछ भी हो जाए, अपने बाप से कभी कौनो बात ना बताई हम। पैसा ही दे लेने के का करी, एके रख दी। बाऊ के कोई जरूरत अगर परी दर दवाई के, सास फुलाला, एके बाऊ के लगा दे, कपड़ा न ले और का बोल जाला, धोती के सिया के सूट सलवार पहरे, ई पैसा उठा के रख दे बाऊ के बिना अपने। चली, एके पैसा उठा के अथुआ का बोल जाला, फिर बैगे में रख दे, बाऊ के काम दे दे। चलिए, एके रख दी। बाऊ के मैं कपड़ा वपड़ा में पहले के गिन ले। 50। एके इतना बाऊ के और कहाँ पैसा पाए रे? कमाई? कहाँ पैसा पाए? हैं? कहाँ पैसा पाए है? पैसा ही रखल है माई, हम रखले रहली है। बोल, कहाँ पैसा पाए है? हैं? पैसा दे दे माई, पैसा बहुत जरूरी है। नहीं, पैसा ना दे, चल पोछा लगाओ, चल पोछा लगाओ। अरे भैया, मत कहाँ तक खावत माई? नहीं, चल पोछा लगा, चल। चल। उठा बाल्टी, चल पोछा लगा। चल पोछा लगा, चल। अरे माई, पहले पोछा लगा, पोछा लगा, चल, पोछा लगा, पोछा लगा, चल। चल पोछा लगा है। पोछा लगा, बाल्टी ले उठा, पोछा लगा। हाँ? काहे तू इतना हमरा सतावा लू? काहे ना सताओ? पोछा लगा, ठीक से पोछा लगा। भगवान ने पता का, माई सवेरे से इतना काम करत है हम। मरी, मरी होता है, मरी रही तब मंदिर होता तब, तब। पोछा लगा। चल, पोछा लगा। अरे माई, नहीं। नहीं। थोड़ा पिना था बाबू, जल्दी माई छोड़ दा। अच्छा, पोछ, पोछ, पोछा लगा। ना, करती माई, करती नहीं। उ पैसा बाबू देला ना माई। लगा पोछा, लगा पोछा, लगा, लगा पोछा, पोछा लगा, पोछा लगा। हम का करत माई, करत रहा, हम करत है। लगा। अरे नहीं भाई, बात करा थोड़ा। लगा पोछा। लगा। मर जाती तब आओ। छोड़ा, पहले, पहले छोड़ा, लगा। पोछा, छोड़ा, लगा पोछा, लगा से। हाँ, हाँ, लगा तो पोछा लगा दो। हाँ, लगा दो। हाँ, लगा पोछा। लगा पोछा कायदे से। अरे, हटा तो लगावा देने, पीछे हटा, लगावा दे। हाँ? हटा। कायदे से पोछा लगा, यहाँ लगा। हाँ, लगावा थी। ए माई, ई का करता है रे? लगा पोछा। ए, ई का करता है? पोछा कायदे से। तू अपना यही काम करता है रे? लगा पोछा कायदे से। ए, काहे मारत है? उ कायदे से पोछा ना लगावत है। अब तू अपना ये ना गंदा व्यवहार करता है, ऊपर बाबू को बतावत है। जा, बाबू को बता, हाँ, जा। बाबू। हैं? ओए, ए बुढ़ा, ई का करत हऊ हो? जब गादे से पोछा ना लगावत तो का करी? अरे, तो लाते से मार के तू पोछा लगइबू? हैं? ई कौन बात बा? तोहार अगर बिटिया रहा, तो अगर तू जन्म देले रहतू, तो ऐसे करतू? कुछ और बात बा ना। कौन बात बा? का चोरी छिनारा कइले इनका? कौनो बात पे हमरे रिस लाग रही, तो पोछा लगावत रहे, तू मारे है। तो का चीज के रिस है बहिनी? बेचारी जब सुना तब, जब देखा तब कामा, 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 कामा करत रही। ई कौन बात बा, तू लाते से मारबू? को ए बुढ़ऊ? का भा? का भा बिट्टी? ई बताओ पहिले। उठते। हाँ। मारत रहे, मारत रहे। लाते लाते मार के पोछा लगवावत है। करे दलिद्दरवा। उनकर हाथ कटे देत हैं। पहले बता, हमार मेहरारू जब मर गई, ओकर बिटिया है, तो तोका लिया है, सौतेली माई के व्यवहार करता है, हाँ? कौनो गलती करत ना मारे। कौन गलती करता है? कहीं ना करता। निकल से, मर गया, भाग, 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 बिना मेहरारू पर आप चल। बतावा बुढ़ऊ का। ए बेटी, तू अपने आदमी को बुला के अपने घरे चले तू। काहे यहाँ जुटाई बाबू ने वही बैठा लाली, बाबू पैसा देने, वो पैसा छोड़ लेनी, काजू कहीं कौन देले से, सोचे नहीं है, कौन लड़का देले से। तो काहे ने साफ साफ बता देलू कि बाबू देले है? जाए तो बाबूजी, का करी हम? तो मार गारी का सहत हो? अपने बाप से कह दा, चल जा ससुरा कने। जुटाई के यहाँ आओ, रानी बोरी, आपन मतारी मतारी होली, सौतेली सौतेलिया होली, केतनो रहाला। चला भौजी, का करी अब? बहुत मारे। बहुत मारे तो तू ना बोल सकला है? हम गए बाबू बुलाओ। बाबू बुलाओ बोले, चला जाए भैया, का करबा? चला हम जाते ले, तो अपने बुला के अपने घरे चल हाँ जा। भौजी, अब घरे जाब हम। चलो ठीक है। अब अपने घरे दुआरे चल जाब, मेहरारू ना कर, खाली बाऊ के नाते रहली है कि बाऊ हमें रोकले रहने हैं, वही के नाते हम परल रहली नहीं। हमारा आदमी इतना खुद अच्छा खासा कमाए वाला, बार बार समझौने अपने नैहरे मत रहो, खाली इनके नाते, खाली ज्यादा बूढ़ पुरनिया बाप हवन हमार, रहिहन साथे रहब, दू रोटी बनाई खियाई। इतना मत, इतना सब समझौले कि मत बियाह कर, मत बियाह कर, लेकिन नाही का हमरे बिटिया के सेवा करी, परछक भय हमरे आदमी के तब ना परछनी, काकी हमार परछले। अभी इतना ही दुरुपयोग करत हिन, बतावा, जे उठे तो ते हम खाली सब समझावत है, चल जो ते जोतिया चल जो, लेकिन हम बाऊ के नाते है, आज बाऊ अइहन, बाऊ से कहते, बाऊ हम रहबे ना करम, हम रहबे ना करम, हम अपने घरे चल जाबे, बस बहुत ज्यादा हो गया। ए बिट्टी। का बाऊ? इतना कष्ट पड़ा तोहरे ऊपर, कबहूँ बताओ ना बिटिया। का बताई, बताओ, अब मतलब, बतौले के नतीजा ना रहल, मारे नी, तो सड़ुआए ना आला नी, तो चिमचा से मार देला नी गर्दन पे, हम का बताई, पहले बतावा। ई तो नटवा के बता, काहे फुआ बहुत मारत बाटे ने बिटिया, सुना। पैसा देला, पैसा छोड़ लेनी। इतना कष्ट सहू तू पगलऊ, लेकिन हमसे कबहूँ बताओ ना, करेजा फाटत बिटिया। एक बात बा, तोहरे नाते ओकर मार घर से भगाए दे। नहीं बाबू, हमरे नाते मत जाओ, उनके बोलाए के मार के भगाए दे, अब उ नहीं आए। नहीं लियावा, हम घरे चल जाबे। हमारे के दामाद बाटे, उन्हें ही बोलाए ले बिटिया, तू सब घर दुआर लेके रहा। हमसे बहुत बड़ी गलती हुई बिटिया, और सबसे यह कहा कि देखा, मेहरारू भगवान करे मर जाए, अगर मर जाए वैसे रह ले, लेकिन दूसर मेहरारू कभो जे लिया, पहली मेहरारू के लड़कियन के बड़ी सासत, बड़ी निर्गत होत बिटिया, बहुत बड़ी गलती के, बड़ी भूल के। जाए बाबू, हम बल्कि हाथ जोड़े थी, उनके जाए के लेके आवा ना, गाँव समाज का कही, बहुत बेइज्जती होए, हम अपने घरे चल जाबे। अब ओकर न लिया बिटिया, कवन मुँह लगाए तोहे तोहरे घरे भेजिए, बतावा। लोग का कही, एक बिटिया बाहर, एक बिटिया। बार बार हमारा आदमी फोन करे, कहाँ कैसन होल जाती, कैसन हो, हम कहे काम धंधा ऐसे ही, मतलब का कही हम। तोहार सेवा हम ना कर पाए, रेख देख ना कर पाए बिटिया, हमें माफ कर बिटिया, तू ही रहा। बाबू, कौनो बात ना, उनके जा लेके आवा, जानत है गाँव पूर ये कही ना कि बिटिया के नाते भगा देना है, तो जा लेके आवा, जा। जवन कुछ होए हम देख ले बिटिया, तू हमार घर छोड़ के जा बिटिया, तू न रहबू तो हमार रेख देख के करे, उ न रहे चले, जानू बहनी, तू ही रहा बिटिया। चलो ठीक है, तब यहीं रही, लेकिन यहाँ तो जाई लड़का पढ़ाई वढ़ाई में बूढ़ा बोलत है, आज कै साल के हम है। तू लड़किया बुला ले बिटिया, घर दुआर केका देब, तोहई देब। मेहमान के बुलाए के ही रहा बिटिया। एक है और एक दया उनके और मौका दे दा, सुधर जाए। अब हम जाब भगवान भजन करब, हम जाब जंगल बिटिया, कोनो मंदिर थाम लेबै, भगवान भजन करब, तू ई घर दुआर लेके रहा, आज समझात है बिटिया। कहीं मत जा, तब हम अकेले यहाँ का करब? जब दोनों जने उनहु चल जाइए, तो चल जाबा, हमहू ना रहब, हमहू चल जाब। तोसे एक बात कहत है, हाथ जोड़ कहत है, कुल केहू, लेकिन ई जिन कहू जा, ओका फिर लिया आवा, ऊ अब एहन ना आए। जानू बिटिया, चैन से रहा तू, हम जात ही बाजार से साग सब्जी लिया बिटिया, भूख लेकिन खाना पीना बनाओ। हम कहली पैसा मत दे, पैसवा लेके चली गई है। उन्हें काटे थे हम, लेकिन छोड़ दे, हम कहे कौनो बात ना, नहीं बेटा भगा देते ही, अब कभो नहीं तू रहा, हम जाते साग सब्जी लेके आए बिटिया, खाना बनाओ, भूख लगे बिटिया, जाते ही। चला ठीक है बाबू, लेकिन एक मौका बाबू के देवे के चाहत रहा, कितनो रानी मतारी रानी, चाहे दूसर रानी और चाहे पहली रानी है, अब हमरे वजह से इतना झगड़ा फैली, उनके लियाए के हमें ठीक बा, लेकिन हम जबरदस्ती भी ना कइ सकी। देखत ही जबले है, 2-4 महीना है, नहीं तो ओकरे बाद चल जाबे। लड़का के हमरे पढ़ाई नुकसान होत है, ऊपर से इतना मतलब सता जात ही ससुरे, इतना सास हमार ना करे जितना मतारी कहनी है। चला, उनके अंदर खुन्नक रहा है, वो अपन उतार लेनी, मरनी गरियौनी, चाहे जो भी, उनके पछतावा अगर होई तो उ लौट के हमरे माँ बाप किहाँ नहीं है।